मिनकू। हमार नाम झिनकू है यार। अरे जो भी हो यार, सुनो मुद्दे के बात। नीयत के करिया मनई का ना चश्मा और फेयर एंड लवली नाई सुधार सकत है। तोहार दिमाग खराब होइगा है। ई का तू हमही का सुनावत हो? फुलगेना, तू जौने समझ जाओ। एक बात जान लियो कल्लू, तुमसे प्यार है, यही के नाते कुछु नाई बोलित है, नहीं तो धारा 370 लगवाइत और जिंदगी भर जेल कटवाइत। हाँ तो तुहू सुन लियो फुलगेना, प्यार है यही के लिए कुछु नाई बोलित है, नहीं तो तुम्हें अपने घरे बर्तन मजवाइत। हाँ, तब का? हमसे इतना नफरत काहे ए फुलगेना? तू बदल गया हो, तू पहले जैसन नाई हो। यस न कहो फुलगेना, उल्टे चोर कोतवाल का डांटे। हम आज भी तोहार तस्वीर इतना ध्यान से देखित है ना कि जितना ध्यान से पंचर वाला टायर का देखत है। तू हो बवाली 420। कह ल्यो, कह ल्यो ए फुलगेना, तू ना कहबो तो तोहरे लड़के बच्चे कहिहैं। तोहरे ऊपर हम्मे भरोसा नाई रहि गए। भरोसा करो फुलगेना, हम तुम्हें जितना याद किए हन ना, अगर वतना हम किताब याद करित ना तो यूपीएससी टॉप कइ दीत। वाह वाह कल्लू भाई, मंजिल क्या है, रास्ता क्या है, मंजिल क्या है, रास्ता क्या है, हौसला हो तो फासला क्या है। हियाँ सरऊ करेजा बरा जात है और तुम्हें शायरी सूझा है। यकीन मानो, विश्वास मानो, हम तोहरे प्यार में इतना गिरन ना फुलगेना कि हमरे आगे के दुई ठो दांत टूट गवा रहा। नाही नाही, तू हमरे में बहुत कमी निकारत रहो। 2.5 फुट के हियो, 2.5-2.5 किलो मेकअप करत हियो। भगवानो बनावे के बाद कहत हुइहैं कि अरे मैंने ये क्या बना दिया। तो अब काहे भुकार छोड़ के रोवत हो? हमार मतिया मारी रही ए फुलगेना। केहू में एतनो कमी ना निकारो कि ऊ तुहें जिंदगी से निकार दिए। लेकिन फुलगेना, प्यार तुहू किहे रहू हमसे। ऊ इत्तेफाक रहा कि तू हम्मे पसंद आइ गए रहो, और हमार बुद्धि भ्रष्ट रही कि जौन तुहसे मोहब्बत होइ गए रही। सबर करो ए कल्लू भैया। ई सबर नहीं तब और का हुए कि अबहीं तक हम तोहार मुँह नाई फोरेन। तू यार हमरे ऊपरा काहे गुस्सात हो? करत धरत अपना ना बने तो बेजा हमार निकार दियत हो। का भय, अबहिन वही दिना तू कहत रहो कि पसंद आइब एक दिन हमहू केहू का। आखिर कोई तो ऐसा होई जेका यह फैशन वाली दुनिया में सादगी पसंद होई। फुलगेना, तू इतना गुस्सा के हम्मे वजह बताओ। तू हमरे मम्मी का पसंद नाई हो। तुहे तो हई सात जन्म तोहरे साथे गुजारे क है, जिए क है तो तोहरे साथे, मरे क है तो तोहरे साथे। तोहरे मम्मी हम्मे पसंद कइके का करिहें, कहूँ उनसे बियाह थोड़ो ना करे क है। कसम खा रहा हूँ फूलगेना अपने गुरु घंटाल की, तुम्हारे सिवा हमने किसी और को नहीं चाहा। और कसम है 33 करोड़ देवी देवताओं की, मैं तुम्हें ऐसे ही चाहूंगा, मैं तुम्हें ऐसे ही चाहता रहूंगा। हम तुम्हें कबो कबो भले ठंडा के बोतल मा पानी भर के पियाई दियन होई, उ पानी नाई फूलगेना, हमार प्यार रहा। उ अनजाने मा हमसे पाप भवा, वकर हम तुहसे गलती के माफी मांगित है कि अब यस गलती दोबारा कबो ना होई। वह पाप के प्रायश्चित और भूल चूक के माफी मांगे के लिए हम तोहरे भुसैला में चानी के अंगूठी धई आई ही। जाओ वका लइ ल्यो और पहिले घत खुश होइ जाओ। अरे भैया, मौका मिला है, चौका मार दीत है। तुम मोहब्बत की खाई हो, मैं तुम्हारा दरिया हूँ। मैं तुम्हें बहुत प्यार करता हूँ और तुम भी मुझे बहुत प्यार करती हो, भले ही मैं करिया हूँ। बहुत गजब, कम से कम 200-400 के तो होबे करी। फूलगेना, मैं तुम्हारे बिना जी नहीं पाऊंगा। अरे उ तो कब्बे नहीं गई यार। आय? अरे तो सरऊ तुम्हें बतावे के नाई चाही? अरे तो यार तुम्हें पूछे के नाई चाही? आज तक इतिहास गवाह है कि हमें दोस्त कम दुश्मन ज्यादा मिले हैं, और वो पीठ में छुरी घोंपे वाले। अरे नाही यार, हमें सबका यस ना समझो। तुहें खाती जान हाजिर है, जहाँ तोहार खून बही वहीं हमार पसीना। तोरही जैसा दानवीर के वजह से आज धरती टिकी है, नहीं तो अब तक परलय में तबाह होइ जात।